पंडित, ए पंडित, अरे हियाँ आओ, हमें देख के तू भागा कहाँ जात हो यार? यहाँ आओ, यहाँ। तू हमरे घर में आग लगाए बैठा हो, ओकरे बाद देखते निकल बाटे पतरी गली से। यहाँ आओ, यहाँ, यहाँ आओ। का हो निरहू भैया, बहुत रिसमा लागत हो, का होइ गए? अरे हम आग वाग नाहीं लगाई भैया, हम तो हर जगह पोताई थे, पानी डारी थे, कुल मामला शांत करी थे। हम का आग लगाई? जब का भय बताओ, माजरा का भय, पहले का बताओ तब बात करी। बहुत ढेर सयाना तो बनो ना पंडित तू, जानो, मने हमरे दादा के तू बियाह तय करा दियो है। काहे कहिया भैया, 76 साल के वे बाटे, वे रणुआ निर्बसिया है, उनके केहू आगे पीछे नाहीं है, लइ गए हो तू उनके बुढ़ापा में यहाँ बियाह तय करा दियो। काहे भैया, हैं, का मामला है? तू चाहत का हम यह गाँव में रह जाई? हमें लड़के बच्चे नाहीं हैं, मेहरारू लड़का हमरे नाहीं है, कहाँ जाई हैं ये सब? तोहार दिमाग एकदम चरे चला गए है, मत भ्रष्ट होइ गए है का? का मामला, तू चाहत का हो, ई बताओ हमें। मने जेका ठाढ़े न देखी, तेका हम बैठे देखी, कहो, बताओ हमें का कि तू काहे के अहमियत करनी कियो है? यस है निरहू कि बस वतने बोले जितना हमरे बर्दाश्त हुए। बर्दाश्त से फाजिल यक्कहु बात बोले भर ना, बताई देत बा इतना। तोरे दादा कौनो 5 साल का लड़का नाहीं बाटे, समझो कि कोरा में लेके गए उनका हम बियाह तय करा दिया ने। वह रिटायर्ड पोस्ट मास्टर हुए, अकिलमंद आदमी है, पढ़ा लिखा आदमी है, समझो। वह दौड़ दौड़ यही जाड़े में 27 दफा हमरे घरे आए हैं कि हमार बियाहवा कराओ, हमार बियाहवा कराओ, हम बहुत परेशान बाटन, हम बहुत दुखी बाटन, न जानी काव काव रोना आए हमरे मुहारे पर रोत रहे। तब हम लइके गए उनका बियाह तय कराए हैं। हम अपने आ रहे हैं, कुछ नहीं किहन होने। अब उन्हें समझाए न पहले, 27 दफा वह आए हैं और हर दाई उन्हें समझाइबे किहन कि काका हो, तोरे लड़का है, पतोह है, नाती है, भरा पूरा एकदम परिवार है, काहे तू बौरान हो? लेकिन वह यक्कहु बात हमार सुने तैयार नहीं रहे, समझो। अपने आ रहे हैं, हम कुछ किहन वहन ना, एका बताई देत बाय। और हमें कौनो दोष तू दिहौ न निरहू, नहीं बात जाई बगड़ी। हमरे पिटकोप लाग गए तो फिर जान लो कि परलय हो जाई गाँव में यहाँ, समझो। ना, ना, तो परलय होइन जाए। हम चाहित है कि यह गाँव में परलय हुए एक दाईं कम से कम। समझो, तू बौरहा आदमी है एकदम से का, हैं? तोहार दिमाग नाहीं काम करत, तुहे नाहीं सूझत रहा। जब वो 27 दफा तोहरे घरे आए रहे, तो एक दाईं तुहे हम्मे दू जने नाहीं जनावे समझावे का? एक दाईं तो तुहे खबर भेजे का हमें लगे कि दादा तोहरे आवत बाटे बियाह आपन करे खातिर। हम सब आपन लइ जाइत, जौन मन कहत तौन करित। तुहे का जरूरत पड़ी रही हो पंडित? हाँ? तू कौने चीज के मनई हो? तू मने काठे वाठे के बना हो, तोरे समझ में कुछ नाहीं आवत। काव करनी तू ई किहो है, हाँ? भौजी बहुत ढेर होन जात बाया, जानू कि नाहीं? एक तो हमार खासियत ये है कि हम मेहरारू के मुँहे लागित नाहीं गाँव में, बिल्कुल लागत ही नाहीं है हम, और ना लागा चाहित है अपने मन से कब्बो। यही से तू तो बीचे में बोलो ना, बिल्कुल बोलबे न करो, देखा जान लियो। समझू? और जब इतना नीक तू दुनो जने रहो, तो उनके ख्याल राखे होते, उनके दाना पानी अपन देहे होते, वो न समय पहिया, तब ना वो दौड़ दौड़ भगते बियाहे खती। जब उनके नाई दुनो जने कुछ ख्याल राखे, नाई उनके सेवा बर्दाश्त कुछ किहो, तो जौन उनके मन कही तौन करिहे। अब काहे खसमाछर लाग है दुनो जने के, हैं? बड़ी नीक बनी घूमत बाटी तू। अपना तो खाए खाए मोटानी हो, ओकरे बाद वो नहीं बेचारू कहिया तू पानी नहीं दे के राजी बाटी, तो वह परेशान रहे, जौन उनके मन कही तौन किहिन, अब का करबो? हम खाए खाए मोटान हन, तोहर कमाई कि तोहरे लड़कन बच्चन के कमाई कि तोहरे घर से मांग के आवत है खाए खातिर। और जो तू इतने बड़े धर्मात्मा और दयावान आदमी बाटे हो, तो अपने लड़कवा के बियाह कइले पहिले, 35 साल के रणुआ निर्बसिया घूमत बाटे हुए, वनके बियाह करे तो तोहरे भसुअट नाई बाय। और तू 75-76 साल के बूढ़े मनई बियाह तय करा दियो है। तू साफे साफ दुश्मनी अदा कियो हमसे पंडित, समझो कि नाई? अब एका खातिर बवाल हम कई के तब रहब। तुहे हम सुख से एह गाँव में जिए भर नाई देब पंडित, का जान लियो। जवन तू ई करनी कियो है, एकर खामियाजा अगले दुई रोज में तू भोग लेबो, जानो? हाँ मने, वो हमार बाप हुआ, उन्हें खाए देई चाहे न देई, चाहे उन्हें सुख से रहे देई चाहे न देई, तू के हुआ थो बोले वाले यार? आय? और जब नाई देत रहन उन्हें खाए का, नाई उनके सेवा करत रहन, तो तू सेवा कर दे होते। आय? ई का तरीका तू इख्तियार कियो कि लइगो उनके बियाह तय करा दियो? आय? का तू चाहत हो? आय? साफ साफ हमें बता दो, तोहरे मन से है का चीज? और तू जानत हो कि एकर मतलब का होई और कहाँ हमें सब जाब, समझो? गाँव में रह के इतना बड़ा बैर नाई पाले के चाही केहू से पंडित जी, जानो? एका कुल मामला जल्दी से जल्दी सॉल्व करके खत्म करो, समझो? तोहरे दुनो प्राणी बहुत बोल ले हो, अब हमार बात सुनो ध्यान से। ई जग जाहिर है, सारा जवार जानत है 20 कोस में कि मुन्ना पंडित जवन है, गणबल्ला आदमी नाई है, जवन कहत है तवन कह डारत है। तोहरे दादा का हम जबान दिहन ना, जब वह परेशान होइ गए एकदम अति कह डारिन यही जाड़े के दिन में, तब उन्हें हम जबान दिहन ना और उनके बियाह तय करा दिहन, समझो? अब उन्हें बलाए के लइके आओ तोहरे दुनो जने, मनाओ दनाओ, जौनी मेर तोहार मन कहा तौनी मेर मनाओ दनाओ नहीं। बलाए के लइके आओ, हम अगले पार्टी का बलाइत है। अब बैठ के वहीं जवन तोहे सबके समझ में आवे तवन करो। हम यह बीच में अब बिल्कुल परा चाहते नाहीं हैं, समझो? अब रही बूढ़ बुजुर्ग के सेवा करे के बात, तो तोहरे दुनो जने ना होते तो उनके सेवो हम कर डारी। हम बहुत दयालु आदमी हैं, लेकिन तोहरे सब कइ दिहो अति। तोहरे सब दिन दिन भर घर से गायब रहबो, घूमबो जाए के, यहाँ से लइके फैजाबाद तक। अब वह बेचारे बूढ़ बुजुर्ग आदमी मुहारे बैठ रही हैं, पानी बिना परेशान रही हैं, तब का करी क्यों, हैं? जौन हमरे समझ में आए, सही लाग हमें तौन किहन। और अब ना बहुत ज्यादा कूदो छटको, जाने, अब जौन होना था, होइ गवा है। अब खाली तोहरे बात नाहीं है, तोही के नाहीं है, हमें का समझाइत भाई। जितना जने यह संसार में, यह जवार में बूढ़े बुजुर्ग आदमी के कदर नाहीं करते और उनका धन खाली लीन चाहत है, सब है जान लिए कि बूढ़े के पास एक रास्ता हरदम होत है, समझो? चाहे वह 70 के हुए, चाहे 80 के हुए, वह जब मन में ठान लीन तो बर्बाद करके छोड़िहैं का जान जो सब है। यही से घर के जितना बुजुर्ग आदमी है, उनका ख्याल रखो, उनका सेवा करे शुरू कर दियो आज ही से। बड़ा लुत्फ था जब कंवारे थे हम तुम, बड़ा लुत्फ था जब कंवारे थे हम तुम, सुनो जी। बप्पा, ए बप्पा, ई काव सुनित है हम, हाँ? काव करबे लतियान हो यार, तू अब मने बूढ़ बुजुर्ग आदमी हुआ, घर के गार्जियन हुआ, तुहें ई कुल नीक लागत है? गाँव भरे में तमाशा कई के धरे हो, एकदम से इज्जत के कचरा कर डारे हो तू। काव करबे लतियान हो यार तू? हाँ सारे, हाँ कुल गोड़न तो बिल्कुल सही सुनी हो है। हम बियाह करे जाइत है, जानी, जवन ना सुने हो ससुर तवन अब फिर से सुन लियो हमरे मुँहे। हम बियाह करे जाइत है अपना। तू ससुर एक लोटा पानी दे के हमें राजी नाहीं हो। जब से तोहार माई मरी है ससुरऊ नहीं के चरकट, तब से तू हमरे बगली कबो बैठे ना, आज तक 7 साल होइ गए। गोड़ मीजे के तो दूर के बात कही ससुर, तू हाथ पूछ के राजी नाहीं बाटे हो हमार। तब हम का करी, हमार बुढ़ापा कटी कैसे? हम बियाह करे के तय किया ना, अब यही लगन में बियाह करब। देखी तो हमें के रोकत है। और तू तो जब बीच में आई गयो ससुर, तो तुहें मार डारब, जिंदा छोड़ब नाहीं, जेका बताई जाइत है। अरे अब तू बौरान औरान तो नाहीं हो बप्पा, अब तोहार अयोध्या जाए के समय आइ गए बाय। अरे सुख से खाओ पियो, मर जाओ, वराई जाओ, काहे हमरे जीव का जहमत तू लइके आवत बाटे? वह 27 बीघा खेत, तोहरे रिटायरमेंट के जौन धन है, वही खर्ची जे करी, तुमसे बियाह करी, और तू अब खतम बाटे, का तोहरे जहियन धरा है बप्पा, काहे नाहीं बतिया हमार मनते हो तू? अब बाज के देख सारे, अब जितना जीत गई समझे तो हम मान लेब कि हमरे देह में दम नाहीं बाय। और ये ससुर नहीं कर तुम्हें उठाए उठाए पटकब, अब्बे तोहार सारी सेखी डंडिया आई पहिले। हमें भाई तू जानियो नहीं, समझो, हमरे हड्डी में बहुत जांगर बाय। अब हुए चाहे ना हुए, जब हमार केहू कुछ करी ना तो हमार जौन मन कही तवन करब। तो ये एक ठो मेहरारू है, उ 1.5 कुंटल के, उ तो मने बताओ मोहरा बैठे बैठे हम चिल्लात चिल्लात हमार गटई झुराई जात है, पानी दे के राजी नहीं। तो हम करी का सारे अब, हैं? हमें ई सबसे नीक रास्ता देख पड़ा बाय। अब यह हम करब, जितना तोरे सबके जांगर हुए कुल लगा के हमें रोक के दिखाओ तू। अरे बुढ़ना चना नाचो बप्पा, बुढ़ापा महिया सुख से खाओ जियो रहो घर में, काहे बवे मर करत हो दुनिया भर के? सारे संसार भरे में जग हंसाई होई। बताओ जे सुनी ते काव कही? 76 साल के तू होइ गयो, मने तू लड़िका लाग बाटे, काहे ऊटपटांग हरकत करत हो बप्पा? अब रहाई दियो, हमें सबका जिए खाए दियो। आखिर हमें सब कहाँ जाब, देश दुनिया छोड़ दिए के पड़ी। यह मेर न करनी अख्तियार करो बप्पा कि सारा संसार थूके ओकरे ऊपर। बप्पा। तू तो धौला बिल्कुल बलबन की हो, तोहार तो हम शकल नाहीं देखा चाही कि एकदम जान लियो कि तोहरे शकल से हम नफरत बाय, समझो कि नाहीं? और रही कहाई सुने के बात तो भैया अनूप जलोटा के ना 76 साल पर बियाह में नहीं के काव कह दिस, हैं? मन नहीं मने देश दुनिया में सब जान गए कि अनूप जलोटा बियाह के न जाए के 75-76 साल पर, तो वो नहीं क्यों नहीं रह दिस, हैं? जैसे वो किहिन वैसे हम करब। आसाराम बापू 80 साल में जेल गए हैं, मने उनके जौन कुछ रहा तौन हमरे नाई बा, हमरे कुछ कमी धरे है। 34,000 रुपया महीना हम पेंशन पाई थे सरकारी, रिटायरमेंट के तमाम धन धरे हन, 27-28 बीघा हमरे खेत, हमरे कमी का है, हैं? यक्का सब चीजिया तोहे दुइ जनक नाई सोचे समझे का रहा, हैं? बाड़ा पूत ससुर ये बाटे, आज तक एक लोटा पानी हमें भर के नाई दिहिन, और तू धौला, तू मने उठे तरसत ही, तू हमार काव करबो? जैसा है हमरे मुँहे तोरे दुनो जने लाग जाओ ना, निगाह के सामने से दूर हो जावब। हम जबान दे चुका हन, बियाह कइके तो रहब, चाहे तोहार मर्जी हो, तुम टुक्के डारो। अरे बप्पा, तोहार नाती बियाह करे लायक होइ जान बा अब। जानो, 14-15 साल के नाती होइ गए। और जवन लइके अइबो सौतेली महतरिया हमार, वो हमें रहा नाई जाई घर में बप्पा, भाग जाए परी घरा छोड़ के। काहे नाहीं समझे के तैयार हो कुल बतिया तू? के तोरे दिमगवा महिया ई कुल खुराफात भर दिहिस है? हम्मे तो लागत है कि तोरे ऊपरा कुछ कराए दिहिस है, खवाए पियाए दिहिस है, तू बौराए गयो बुढ़पवा महिया बप्पा। मने सारे भूजा छोर, तोका के काव कइ दिहिस है, तोहू कुछ के खवाए पियाए दिहिस है कि हम्मे पानी पूछ के राजी नाहीं बाटिस तैं? आय, बताओ ई, सबेरे सबेरे हम भूखा पियासा बैठा रहित है, तो हमें नाश्ता दे के तैयार नाहीं है घर मा, तो हम का करी? हमरे पास कौनो रास्ता है नाहीं। और तोहरे दू जने तो निगाह से दूर होइ जाए, बिल्कुल देखा नाहीं चाहित तोहरे दुनो जने का। तू दुनो जने मिलके जौन है हमार दुर्गत किहे बाटे यह घर मा। अब हम यह करब, केउ हमें रोक न पाई, जानो। तो यस भाई, जब तू यह करबो तो हमरे दुनो जने के बाँट के कइ दो अलगे। हमार खेत बारी, हिस्सा हंसिया जवन होवत है, कुल हमार ऐलान कइ दो, ओकरे बाद ले जाओ, तू जहाँ मन कहे तहाँ करो, कौनो परवाह नाहीं बा हमरे दुनो जने का, ठीक है? ए छबिलाल के नानी, तू न बोलियो बहिन, हमरे जियत भर तोरे सबका यक्कहु इंच नाहीं है, और न दियब, तोरे जवन बुतात हुए तवन कइ लियो हमार, न दियब, न दियब, न दियब, जान लियो का। मने कहो डॉक्टर घुंघरू, तू बौराए औराए तो नाहीं गयो नास बनाई का, हाँ? कवन डॉक्टरी तू पढ़ के आयो है? हमरे दादा का कवन गोली तू दइ दियो है? जौने उमिर में नाहीं बैठ के नाती खेलावे के चाही, तौने उमिर में वह बियाह हेरत बाटे आपन। तोहर बुद्धि विवेक कुछ काम करत है कि धँस गया है तोहार अकिल बुद्धि कुल? हम फूँक दियब तोहार डॉक्टरी वाक्टरी कुल, उठा के आग लगा दियब, चाहे मैं फांसी होइ जाए सारे कहिया। हाँ? तू नाहीं बुजुर्ग आदमी बताओ, वो सोटा लइका टेकत चलत है दूर तक, उनके देखात नाहीं, काने से कम सुनत है। यह उमिर में तू नाहीं गोली खवाए खवाए ई हालत कर दियब कि मैं बियाह करे जात बाटे। हाँ? बौराए गयो सोझे सोझ तू। ताकत व संतान, डॉक्टर घुंघरू की पहचान। पूरे जिला के अंदर हमारे बड़े बड़े बोर्ड लगे हुए हैं। यहाँ बिना मतलब का ई फिजूल का तमाशा खड़ा करने से कौनो फायदा नहीं है। आपके पिताजी को हम घर से पकड़ के लाने नहीं गए थे, वह खुद हमरे पास आए थे, हमसे दवा मांगे, हमने उनको दवा दे दिया। वो हमारा फर्ज है, कर्तव्य है, यही चीज पढ़ के मैं डॉक्टर बना हूँ। बिना जरूरत का हियाँ हंगामा खड़ा करने की कौनो जरूरत नहीं है। हम तुम्हारे घर पर दवा देने नहीं गया था। जाके अपने दादा से पूछो, उनसे पूछो हियाँ काहे का आए रहे। हियाँ आए, हमने दवा दे दिया, पैसा ले लिया, हमारा काम खत्म है। अब उसको तुम जानो, तुम्हारा काम जाने, हम कुछ नहीं जानता हूँ। अगर हमरे डॉक्टरी पर सवाल उठायो, फूंके तापे कौनो बात किहो, देख लो पूरे अस्पताल में बोर्ड लाग है, ठीक है? सरकारी कानूनी कार्रवाई होगी, उछिन्न हो जाओगे, बिना मतलब की बात मत करो। मने तू बौराए बौराए तो नाहीं गए डॉक्टर, हाँ? यस है बोर्ड बार्ड कुछ न देखब, एका बता देइत है, लागब मारे अब्बे कंठ लंगोट गटई में लपेट के मर डारब तोहें यहीं पर। एका बताई देइत है, हमार नाव है पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले, पेल डारब तो कुछ कहवे न पाई हमार। काहे तू नहीं अहमियत के कौनो दवाई दे, जबकि बुढ़ापा महिया उनके जवानी सूझिए बियाह करे जात नास बने के। इनके दू ठो लड़के बच्चे बेचारे बनियवा हो जइहैं, ये कहाँ रहिहैं, एका बताओ हमसे तू। हाँ, मने ई कौनो तरीका हुए तू मनई के देख के दवाई देबो कि केहू कुछो दे देबो तू? जेकर अब उमिर मरे के बाय, तेका तू दवाई दे देबो ते बियाह करे तैयार हो जाई? कवन दवाई तू लइके आए हो, कहाँ से लइके आए हो है? हम ई कुल कुछो नहीं जानित, उनका इलाज करो, उन्हें ठीक करो। मने 5 साल से उन्हें देखत रहे, सुकून से खटिया पड़ा रहते, खाए पी के सोवत रहे, तोहसे भेटाई गए, पूरी दुनिया में बदल गए। कौन दवाई उन्हें दियो है? इज्जत से चली का उन्हें ठीक करो, का बताए देत है। ना अबहीं मेहरारू के मार तू जाने ना होबो कौनी मेर होत है। हम देखब ना कहाँ लागत है, का लागत है। तोहे हम चट्ठू करम लायक न छोड़ब, का बताए देत है। एक गजब जबरदस्ती है तोरे सबका। अपने बाप का जाए के सम्हारो, हियाँ आए हम महीनन हमरे क्लिनिक में बैठ के कुकुई कढ़ाए के रोवत रहे पू पू। दवाई हमसे, हम ऐसे ना तैयार भएन है। बहुत दिन तक वह आए हैं, बैठ रहत रहे। हम उन्हें समझाएन कि बाबा तोहार मर जाए के उमिर है, जाओ खाओ पियो प्रेम से मर जाओ। वह खुदे हमें तबाह कर दीन है डेढ़ दो महीना से, तब हम उन्हें दवाई दिहन है। हम का जनी उनके लड़के पड़के नाती नतकुर सब हैं। वो तो कहत रहे कि हम अनाथ बाटेन, हमरे केहू हइये नाई, मेहररुआ मर गया, हमार सेवा करे खातिर केहू नाई है। यह नाते हम उनके ऊपर दया खाए के दवाई दिहन है। और एक बात और बताई जाइत है, हम दवाई ठीक हुए के दे सकित है, ठीक मनई खराब हुए के दवाई नहीं दे सकता हूँ मैं। वह 3 महीना का कोर्स पूरा कर चुका बाटे, अब जाए के सहूलियत से उनका बियाह कर दो, नहीं कुछ अनाप शनाप हरकत कर जाए तो घर भर बान्हा बान्हा घूमबो। समझो? जाओ प्रेम से, जौन होना था हो गया है, हम उसमें कुछ नहीं कर सकता हूँ। इतना अच्छी तरीके से दोनों कान खोल के सुन लियो। अरे भगवान, देखा तो एकर सारे के मारी सारा मामला खराब कर दीस। 25-26 बीघा खेत बुढ़वा के नाव पर है, 40-42 हजार पेंशन पावत है, उ चौपट कर दीस सारी। डॉक्टर एक धुम बना घूमत है, ओकरे ऊपर से जबरई बतुआत है सार। अब्बे हम कत्ल कर दिया, 1 मिनट न लागी, अब्बे मार डारब तुहे, अब्बे सारा खरस्टक पर आ जाए यही लगा दे। नाहीं, नाहीं, झंझटी भैया, ये महान डॉक्टर के कौनो गलती है नाहीं, हमें लागत है। 5-6 महीना पहले तुमसे कहन नाहीं रहा हम कि अपने बप्पा का देखो कहाँ जात हैं, दिनक दिना नाहीं लौट के। तुहैं हम बहुत समझाएन कि भइया हो, यनका सेवा बर्दाश्त फादिल कइ दियो, तनिका एक जून चाय दियत हो तो तीन जून चाय दिए लागो, तनिका हाथे गोड़े में तेल के मालिश कइ दियो, तब तू नाहीं चेतो दुइनो परानी। अब तो भइया हाथे से निकरि गए बात तोहरे। अब वह एक रस्ता है कि उन्हें बियाह कइ लिया जाओ। कहा मानो हमार, ना यह उमिर में कुछ वह उल्टा पलटा हरकत कइ देहैं तो कहूँ मुँह देखावे लायक न रह जाबो तू, बेइज्जत होइ जाबो सारे संसार में ही। अब तो वह एक राह बची है, हमहूँ जान पात है, जान जाती। अब जाओ प्रेम से उनका कहूँ बियाह गवन कइ दियो, और सुख से आवे रहें भाई, और करिन का पइबो तू, जानो। जैसे बूढ़ बुजुर्ग हैं, हम नाहीं लड़िका लोहरी हुए, समझाए बुझाए को नहीं कौनो मेर काबू में करो। सेवा बर्दाश्त तू नाहीं किहो उनके टाइम पर, तो भाई अब उनके रुपया है, खेत बारी कुल उनहीं नाव है, घर दुआर दुकान कुल उनके नाव है, तब उनके धन हुए वह जौन मन कहे तवन करें। ई शिक्षा लिए काम है ऐसे। जतना बूढ़ बुजुर्ग हैं, वन्हें भइया बिसियावा न करो बुढ़ापा में हियाँ, उनका भरपूर सेवा करो, दुनो जून वन्हें खाना पानी दियो, कपड़ा लत्ता साफ सुथरा उनका दियो, उनसे बैठ बतुआओ एक आध घंटा। नाहीं उनका अगर बुद्धि सरक गए तो यहियाँ डॉक्टर घुंघरू तो हर जिला में हियाँ है। ये रिहाज के दवा दारू लइके आपन वो फिर से कइ लेहैं बियाह, तो होइ जाबो पलहरे के बानर। कहा मानो हमार, चलो लौट के, डॉक्टर वाक्टर का कुछ कहे कौनो फायदा नाहीं है। अरे ऐसा कैसे मान ले पहले ये काका, जाए उमिर में जब मेहरारू ले आए तो कहाँ राह कुछ होई हमरे सब के। अरे राम, अब हम का करी, कुछ हमरे सुझता ना है दाहिन बाव। डॉक्टर तू का करा रही? मने तू खाए खाए कुढ़िया से मोटान बाट्यो। जब तुहैं समझाएन रहा कि दादा का हमरे ख्याल रखा, उनका सेवा बर्दाश्त कीन कर, हम तब दिन भर दुकान देखित है, पता नाहीं तू घर उनके साथे काव काव हरकत करत रही, उन्हें खाना देत रही कि नाहीं, ना का जरूरत पड़ी रही उन्हें दवाई दारू लेके, जा मरा बैठ के। डॉक्टर साहब, तो मने अब कुछ नाहीं होइ सकत, कौनो तो उपाय होबे करी दियो, का बुढ़वा ससुरे का काबू करब कौनो मेर का है। नहीं, नहीं, सीधी सी बात जान लो, अब हम कुछ नहीं कर सकता हूँ, कुछ भी हमरे हाथ में नहीं बचा है। 3 महीना के कोर्स उनका बताए रहन, हफ्ता के हफ्ता, हर हफ्ता दवाई खतम हुए पहले पहुँच जात रहे वह 2 रोज, जानो। बहुत समय सुकाल से कुल दवाई वह खाइन है, अब कुछ न हो पाई, जाओ सराफत से हियाँ। अब हियाँ दोबारा झगड़ा झकसा करे के अगर तू आयो, मन में तोहरे का आइ कौनो मेर कर, तब हम पुलिस बुलाए दू ठो बैठाई थे अपने गेटे पर, मार मार के देही चरसा न बची। बूढ़े बुजुर्ग के ख्याल न रखिहैं, वन्हें जैसे काम पूर भय तैसे वन्हें भगा देबो घर से बहिरे, उनका इज्जत आबरू करबो न, खाना दाना देबो न वन्हें, तब मेहरारू न हेरिहैं, तब का करिहैं वे? जाओ यहाँ से।